76 ठे होवाई दे हैं, नोवाई फेंक दे हैं, बस और केथो ख्याल ना रहते उनके। आवे बताई थे, उनकरे मइयो बताई, बनाऊ बताई, बाबत जाए, घूम घूम आइए, चार थरिये खाली खाए के चाहिए इन लोगन बस, और केथो ख्याल ना रहत, खाए के मिल जात, बस कुल काम खतम भइल इन लोगन के। चला बैठा, नहाइल तो हूँ, अब पता न बुढ़ाई जाब हम, नहइबू कि ना नहइबू, का नहइबू अपने गद्दी गाड़ू घूम के अउते अइहें। अबे खाना ना, ना आग भौरा दे दे, खाए ले आज समझ में आए दे। तो हूँ ने माई जौन हूँ ने, का कही दे 72 ना खाली बस अखियाँ लागत बा, लागत बा अखियाँ में। अबे, अखियाँ सब न लगाई दे, जानू ना है मैं, जानू ना है, चार दाईं नहाइए दिन भरे, अब्बे नहवाई, बस नहवाई तो कपड़ा लत्ता पहिनाई दे, बस देखा, अबे पता न लागी कहाँ बाटे, कुल माटी कोटी लीप के पोती नहीं है। फिर छिलका दी दादी हो, बैठा। मारे में मारे, देखा बना रहा हूँ, बहुत जात है। एकदम मारे न लोन के हगनी मुतनी नरक मचाए हैं एकदम जैसे। चला बस करा, रहा ढेर के नहाए, नहीं ठंडा लग जाई ने, वो नकुरी बाहर लाई, चला हरदम पोछा वो लेके। चला, भाग चला सीधे। बतियावे के रहा, केहू चाई चुगलाई करे के रहा ना, तो उनके खूब जांगर होइ जाए। सज्जे ठेठी फैला बाटे, सज्जे ठेठी फैला बाटे, कहे कि बतावा झुराई के बा ठेठी, कहे कि अम्मा भर दा हम चूल्ही लाए रख दी, झोंक झोंक बनाए। एक तो गैस सिलेंडर में टोढ़ा लाग बा, कहिए से धुआं फूटा बाटे, ना कहत हन भराए दे। बेटवा के रुपया, आदमियों के रुपया बैंक में ताए ताए रखत हन, वही बिटिया गढ़ाए के दई हैं। हाँ, अब हम कुछ कह देता तो मिर्चा लग जाई, परपराए लागी, उनकर गणिये भभाए लागी। कुछ निक नेवर कह देना तो उनके ऐसे परपरात भभात है, पता न कहाँ निकली बाटे। गोलियाए देते चाहे मन कहा था ना, कुछ दिन बीते चली जाई नैहरे, एकदम हमार जीव उबि जाए के बाटे। और एक दुई रोटी से उनकर पेट भरत नाय, हाँ? एक दुई रोटी दे दे, कहा एक आध दिन चावल तनी मनी खा ले, तो नाही, चार ठे पाँच ठे दोहतिया एक रोटिये चाही। इतना इतना पोवत है, तब वो कमाई भर रहा हरदम। दुई दाई तीन दाई बच्चन की नहीं, उन्हें खाना चाही, बतावा। कुकुर नहीं मूत देहे बा का? एन्नौ नदी गाड़न जहाँ उठाई के, जहाँ तनी से कतवारो तोरा गोलियावे रही ना, वही टांग उठाई के मूत दई है, कतौ हग दई है, ताऊ कहबे करी। ई कुकुर नदी गाड़न होबे करत हैं कुकुर एकदम। ऐसे आदमियों कुकुर होत है ना, ऐसे कुकुर त कुकुर हबे करे, काऊ कहबे करी, गोलियाई दई फटाफट। बुढ़िया हमरे पता न कहाँ गा बाटे, बतावा। तो की आवे तो चली जा परदेस, हम रहबे न करब। गोलियाई दे फटाफट, गोलियाई दे, अब कहीं होइहैं, कतौ गा होइहैं, नहीं ए दुलहिन है। आई। का अम्मा? आई गऊ? दिन भर घूमत तू तनी पतोहिए संगने साथे हाथ बटाए देवा करा। अरे ना हाँ। भगवान तोहार भला करिहैं। कहाँ हेने हेने? तू अपन गाँव भर घूम लेबू, सबकर पंचायत कइ लेबू, तिही पतोहे काहे के करेजा पे सुनइबू, हुनकर पतोहिया ऐसे रही, हुनकर बिटियवा ऐसे रही, फलनवा बहू ऐसे करस, वैसे करस, इहे कुल बस, इहे कुल देखा, बस इहे कुल। अरे नाही, हाँ, उनकर माई ने हाँ। बड़ी बीमार है, तो मैं वही गउँवा में ग रहूँ, बस्तिया में, तो कहीं चला जाना, केहू के दुखे में तो शामिल भऊ ना आए, तो हंस, केहू घरे कुछ भा रहा ना, तुम जरे पे नून छिड़के जात रहो। अच्छा, हे दुलहिन, सुन। का? रोज दाल भात खा जीरा उबियाई के बने। हाँ। तनी का बोल जात है, सुतरी के फूले के साग बनौती, जोन्हरी की रोटी, बड़ा निमन लागत ले, है। बुढ़िया को होई के पाँच हाथे के जीभ, ऐसे ऐसे लबलबाए लागत। अब तक हे बनाओ, हाउ बनाओ, अब इनकर साग लिट्टी खाए के मन करी। ताई पतन का के जा सनई के साग जो मुझसे खोज के लेके आवा, तब बनाई ना चली। कौन सुख मिला, ऐसे अच्छा हम कुंवारे में इतना सुख करत रहे, सरवा जहाँ मन तहाँ घूमी आवत रहे, टहरी आवत रहे। यहाँ तो घरे में रहा, करा, खियावा, तबो कोनो नाम में निहोरा ना बा। जानी गए अब ससुरे के रोटी कितना कठिन से मिलत है भैया मोरे। अरे राम राम, ये कर देखा। कवन खतरा काटी गई रे, हट रे, हट रे, छुट गई रे। अरे हे भतार के माई भैया, ना रंग जाऊ। इधर आवा पहले तू। अरे मोरी मैया, पकड़ाई गई बुढ़िया का। ए! का हो, का? कैसे पूछ के तै सनई में हाथ लगाई है, बता? हे बहिनी, तोहरे हो का सनैया? हे बहिनी, तोहरे हो का सनैया? नहीं, तोहरे बाप के बा। ना, हमरे बाप ऊपर जिन चढ़ के जा। तोहरे सनैया हो, हम जानत ना रहे, हम तो कहे हमरे अम्मा बोए हैं। अब तो देख ले, तब कहबे करबू तोहरे अम्मा बोए हैं। अम्मा खम्बा बताई ना कहाँ तक बा तोहर खेत। हमें ना पता रहा, जानते हम दुलहिन बलहिन है, फलाने बहु पतोह है हम। अरे तू लड़ाऊ पतोह, हमसे से ना मतलब। तबे हम कही रोज रोज फुलात सनैया और रोज रोज कौन खोट के ले जात है ई? हे दुल्हा, हे जोड़ी पाड़ी खाओ दीदी बहिन, हे देखा, इहे चार ठे सुर के बाटे, ज्यादा सुर के ना। यार, चार ठे देखावत बने, रोज रोज के चोरवा एक दिन पकड़ावे करत है। तू हमें चट्टिन बोलत हौ, हम चोर लौकत है तोहे, कौन एंगल से चोर लागत है तोके बताओ? कौन एंगल से चोर लागत है? कौन साबुत दे हम? हम चट्टिन लागत है तोके? और का हुई? अरे मोरे माई, भतरा गाड़ी हमें चोट्टिन कहत। तोर खानदान चोट्टिन, तोर पटीदार चोट्टिन, तै चोट्टिन, तोर पूरा गाँव कहबे करी। ज्यादा घपर घपर बोला जिन। हाँ, सुरुक ले तोर चट्ट घटी के का? काहे फिर फुलाई जाई? कैसे पूछी है? अरे पूछे का, सीजन वाला चीज है, सुरुक ले खाए ले सीजन वाला। घट जाई। तो तनी सुरुकवाई लेवा करा, सीजन वाला चीज सुरुकवाई लेवा करा। हमरे बोवा ना बाटे, समझू? आ, इहे चट्टे बोवा सबके आँखी में नाचत रही, चली फलाने बा में तोड़ी लाई, तोड़ी लाई। बहुत जिन ऐठा। सगने तोड़ा देवा बहुत जिन ऐठा, समझू, हमरा वो ऐठा आवत है। हाँ, ढेर ऐसे ऐसे जिन करा, नहीं तब जो नेनुआ से कमरिया बा ना, दबाई तोड़ दे। कैले है हाई मोट के ना? हाँ। हाँ, मोट के हाई, आन के कमाई खाई खाई मोटान है, जैसे हम जानित ना ते फलानवा बा पतो है। अरे हाँ, चल, चल, हम हऊ जाने थे, तो केकर पतो है, तोर आदमी तो परदेस बा, अब तो 36 भतारे कमाई खाए के, काहे है ना आज हमसे बतियावे? ज्यादा बोलू। कैसे ज्यादा रे? कैसे ज्यादा? कैसे ज्यादा? तोसे कमजोर है, हमार भतार हमें कम खियावत है। हाँ? ज्यादा बोलबी तै? तै ज्यादा बोलबी? हम कहा थे, एक तो चोरी करे, एक तो दूसरे तै औकात हाँ, चोरी करे है, का करबी बताओ? सीजन वाला चीज है, चोराए ले, खाए ले, तोर घाटी जाई, ये देख, भाई, छोड़, हथवा पहले बताओ। छोड़, दूठ ले ले, तोड़ ले, का करबी? अरे, भतार गाड़ा। तोर भतार। जिंदा भाव। तोसे कमजोर है, भैया, तोसे कमजोर है, हाँ? इतना सीना जोरी तू। अरे, देख ले। ओए, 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 ज्यादा ओए, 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 रे। हाँ? ज्यादा। ले, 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 मार। आई हो, अम्मा बचावा। अरे अम्मा बचावा। ज्यादा बोल। भतरा काट। छठी बदमाश, छठी छिनार, छठी झगड़ा नहीं है। सुन के ना हो। तब तोर तो कहे छठी ठेकान ना लगता, भाई ना लग। हट। जा था अम्मा भेजी तो तोर मुँह हाँ, जा, बाहर बनवा जाओ दे। नहीं, बड़ो जेठ बात तेरी बीन ले। एको छोड़ब ना। मारो, तकलो। सब जने एकदम मत कहीं ढाई दे हैं जैसे। जितना जेठ पेड़ ना पहुँचे, मनाई आवत है सुन कर। आज पकड़ाई गए, चलिए जाओ मामी, लौट के दोबारा देखू जिन, अखिया निकाल ले और जिभियो काट ले, जौन पासा तक जीभ भवा। आज के बाद देखावो न करबू, और अगर देखाई गयो तो गोड़वा काट ली। चली। हम जाई, देखी, हमरे ते के देखवारा ही ना बा। अरे राम रे, इतना गर्मी बाटे, का।